हमार पूजा उजा करे लागी, आज हमार का तो ना करबू? अरे बहिनी, ले आए सड़िया। ले आए? हाँ, हमसे झूठ बोले रहे बहिनी, आए साड़ी वाड़ी लइके आए, कनहो के लावा है। अरे हो देखो, अई के आए तोरे बगलिया बैठा? हे, हमरे ताए सड़िया लाए, मेरे बहिनियो ताए लाए। अच्छा, तोरे बहिनियो ताए ले आए? हमार बहिनी आई। अच्छा, मार तभे कही कौन मार गदगदी मेला गए रहे, हम तो खूब खाए। काव काव खायू? चाट, समोसा, जलेबी, चाउमीन, टिक्की, बर्गर, मोमोज, केला, 2 किलो अनार, हे सिंघाड़ा, वही सब खाए के तो आएन गए। अरे राम, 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 तहार पेटाई कि नगाड़ा? बहिनी, इसने का खाना बना के रखे न, पूजा उजा कैली तो हमहू माँ बहिनी दोनों जनी बैठ के खूब खाई। अरे बहिनी, तोहार पेट आए कि नगाड़ा? बहिनी, लक्ष्मी माई हमका देहे यहाँ धन, तो खाई तही। आज के दिन ढेर के खाबू तो जिंदगी साल भर तुम्हें ढेर के मिले। अच्छा, ई बात बा, तब एक तो चीज जानत हो? हाँ। आज हम गए और यह देखो, सब चोराए लायन। या, इमन धरे हन सामान, सब चोराए लायन। अगर आज चोरी कइलियो और चोरी में ना पकड़ी गइयो बहिनी, तो साल भर चाहे जितनी चोरी करो, कब्बो केहू पकड़ न पाए। हम तो बहिनी चोराए लायन। ए, ते का लाई थी रे? यहू लाई हुआ चोराए के। यहू कहूँ धरे हुए लुकवा दे, जौने जाने ना। अच्छा। अब बहुत खुश हन। हाँ, तो तू बहिनी बड़ी गदगद लागत या। और का, देखो कितना अच्छा फिर उठेन, सजायन बहिनी, तैयार भयन बहिनी, रंगोली उंगोली बनायन। अच्छा, ई बता, अपने बहिनिया ताए तो कपड़वा तू मंगायो, हमरे ताए का हुआ? तोहरे ताए काहे मंगाई? तू सब जनी मान नंद ही हो, नंद नंद के ताए नाय मंगाई। नंद के ताए मंगाई। बहिन के ताए मंगाओ, जब मने सढ़ुआइनी के ताए लावत है, बहिनी के ताए नाय लावत है। साली आधा घरवाली होती है, बहन आधा घरवाली बन जाए तो उसके लिए भी साड़ी आ जाए। चलोगी क्या? चलो, अच्छा, ठीक बहिनी, जाओ।